लाओ जाए दे दे जाए का टिफिनिया लइ जाए लड़िकवा अपन, नहीं चला जाए बेचारा स्कूल, है नहीं तो टाइम होइ गवा होए। अरे बिटिया, तुम दोनों जनी यहीं बैठा रहता है, स्कूले नहीं गयू? ए अम्मा, हमहू का दे दिया ऐसे टिफिनिया में खाना। घर का नीक नीक रहत है, स्कूलवा में नीक नहीं लागत है, जौन खाना मिलत है सरकारी स्कूलवा में। आ अम्मा हो, जहाँ जहाँ सोनू भैया जात है पढ़े, वो हमहू सबका पठाई दीन करे पढ़े ना। सोनू का तो अच्छे स्कूल में पठावत है, जौन है पढ़े जात है, तो वही हमहू सबका पठाई दीन करे ना। सरकारी स्कूल में नहीं मन कहत है अम्मा, वहाँ पढ़ाई वढ़ाई कुछ नहीं होत है, आ खाना नीक के नहीं मिलत, ऐसे हमहू टिफिन मंगाए दे दीन करे खाना। हे बिटिया, जा पढ़ा वही, ठीक है। अगली बार से हम तुम्हरे पापा से कहि दियाबै जौन है कि तुम्हरा नाम है सोनू के स्कूल में लिखाए दिया है जौन है, जौन अंग्रेजी वाले में। आप तो तुहू जाए पढ़ा करी वही अंग्रेजी वाले में, ठीक है बिटिया। लेकिन अबकी से तो यहीं पढ़े के पड़ी बिटिया। अब कहाँ नाम लिखी जाई दूसरे स्कूल में? जा तुम बच्चे जा स्कूले जा। हे अम्मा, टिफिनिया तो दे दीन करा, वैसे हमहू पंचन का भर बनाए के घर का खाना, उ नीक नहीं लागत है खाना। पानी ऐसे एकदम दाल रहत है, आ गील गील भात रहत है, तिनको नहीं नीक लागत अम्मा, दे दीन करा ऐसे। अच्छा ठीक है, देख हम तोहरे पापा से कहि दियाबै लाई दिया है टिफिनिया, तो तुमहू दोनों जनी का खाना बनाए कैसे दे दीन करबे, ठीक है। लेकिन अबहीं जा बात तो जा बिटिया पढ़े तू पंचे, जाई। केतना दाइन से कहन कि बिटियन के नाव लिखाए दियो महन, जौने में सोनुआ पढ़े जाता है अंग्रेजी वाले में, लेकिन सुनबे नहीं करत है ये कि बिटिया ला पढ़ा लिखा दी, चार अक्षर पढ़ लिया है, अपने हाथे गोड़े होइ जइहैं तो ठीक रहे, है नहीं तो। सोनू बेटा मान जा, स्कूल चला जा बेटा, तैयार होइ जा, चल हमार बाबू चला जा स्कूल। हे मम्मी, हम स्कूले ना जाबे, कहित है आज ना जाबे हम। का होइगा हमरे नतिया का? जाड़ लागत है? स्कूले ना जाइहो तुम? रह दे, ना जा बेटवा। नाही तो हमरे नतिया के जाड़ लागत है तो स्कूले हमार नतिया ना जाई। हाँ, बूढ़न के रोज जाड़ लागा कही थे, रोज स्कूले ना जइहैं। तुमहू इन्हन के वरिया से वो कराओ। वैसे भी नहीं जावा चाहते, पढ़ा नहीं चाहते, और ऊपर से तू सब जने वो कर दिया कि वो जाबे ना करे एकदम ऐसे स्कूले। बड़के पापा, बड़के पापा, हम स्कूले आज ना जाबे, हमरे मारे जाड़ के लागत है। अरे ठीक है बेटवा, नहीं जाए के मन कहा, जाड़ लागत है तो रह दियो, जा रजाई ओढ़ के पहुँच जाओ, जाओ तो। ए, नहीं तो स्कूले जाए कोनो जरूरी नहीं है। हे बड़े जने, अब तुमहू यह कही हो, बूढ़ा वैसे कहती है, तुमहू उनका जन बढ़ाए दियत हो। ई नहीं ला बहला फुसला के लाके स्कूल लिहे जाए, उनका तैयार करे हन, तब स्कूले लिहे जा बड़े जने। हाँ, लेकिन भाई, जे पढ़े जाई, ती का जौन है, हम चॉकलेट लई दियाबे, बिस्कुट लई दियाबे, जौन है, जे पढ़े जाई भाई, ती के तनी जलेबी लइके अउबे। सही कहा था बड़े पापा, हम स्कूले जाब तो हमें तनी चॉकलेट, बिस्कुट, जलेबी हमका देवई है, तो हमका तुम चलो कह चले ना बड़े पापा स्कूले जौन है, चलो ई। हे पापा, हमहू दीदी जाए थे स्कूले, हमहू सबका चॉकलेट, बिस्कुट, जलेबी देवाई दियो चल के। हाँ, तो स्कूले जात हो तो जा, कौन मारिया तुम पंचे पढ़ी लिख के वो कलेक्टर बनी जइहो, आई? सरकारी स्कूले में जात ही, खाना वाना तो मिलबे करत है ना हुआँ। का करिहो चॉकलेट और बिस्कुट और जौन हवे जलेबी का करिहो तुम पंचे, बताई दियो। ये सब जनी सोनू का दांत धरे लागत हैं। वो बेटवा जानो, आ तुम पंचे बिटिया, तो पंचे का सरकारी स्कूल में पढ़े जाती हो, वह बहुत है। हाँ, नहीं तो कौनो जरूरी है कि जौन है जौन सोनू पावत तौन तुम पंचे पावो, हैं? संतुआ से करे सीखा, बिटिया आने घरे तुमका पंचन के जाए का है, हैं? आज से लंबी हाथ जबान कइ लियो, एक हाथ के जबान कइ लियो, लबर लबर कीन करो, वहू जौन खाए कुछ न पाए तो अपन ऐसे करियो, नाक कटाई जाए के। हे नहीं तो, ई नहीं कि दुइ चार अक्षर जौन सरकारी में पढ़े के पातन पढ़ी के आपन, आ चुपाई मारे रहे, खाना पानी तुम पउबे करत हो। हमरे नहीं जने जब अपने बिटियन का बिटिया नाहीं मानते, तो जौन छटकी कहाँ माने जौन है। हाँ, नहीं तो काहे के अपन जे हमरे बिटिया के बिटिया मनी है फिर। अरे माई इनका सिखा के पठाई हुई है कि जा बापे से मांगा कर, जौन सोनू मांगा करे, तौन तुमहू पंचे तुरंते मांग लीन करो। लेकिन इनके माई नहीं जानती कि बिटिया है, ये सब जनी अपन संतोष करे सीखी हैं, जतने उतने ससुरे में ठीके से रह पाई हैं। है नहीं तो अब बिना मतलब का तो पढ़ावे ही पठावते हैं। कौन जरूरत रहा पढ़ावे लिखावे, सरकारी स्कूल में जाए कौन जरूरत रहा इनका पंचन का? अपन घरे रहती, घर के टहल सीखती अपने महतारी के साथे, जौन है, है नहीं तो ई नहीं ला जौन चार अक्षर पढ़े के पड़तन पढ़ ली, तो इनके सबके बड़ा कानून आवत है। जात है कि नहीं, ये ठहर जाता है, जा पढ़े जात रहे ना, तू पंच तो जाओ, सरकारी स्कूल में जात है, तुमका पंचन का बियाह नहीं हुआ है। चल लाडो, चल हियाँ से। ले छोटकी जौन है, उनके सोनू के टिफिन लियो। का बनाए के आज रखी है सोनू के टिफिन में हमरे? हैं? का बनाई है? सब्जी रोटी बनाएन है सोनू के टिफिन मा। हम सब्जी रोटी ना लइ जाबे, हमरे दोस्त लोग पराठा लावत, पूड़ी लावत हैं, हमका रोज रोज रोटी दइ दीन जात है। का रे मोटकी, एक दाईं कहे समझ में नहीं आवत का? आय, जब सोनू बेटवा हमार कह दिस कि जौन हम पराठा लेके जावा करबे स्कूले, रोटी ना, तो काहे रोटी बनाए के दइ दियत हो? बताओ, काहे रोटी बनाए के दइ दियत हो ओकरे टिफिन मा? ई सब जान के करत ही बड़कई जिज्जी, जौन है कि हमार बेटवा खाना आना ना खाए, जौन है वैसे रहि जाए हमार बेटवा जौन है, नाहीं तो कहा बड़कई जिज्जी, जानिन के करत है ना। अतना उ है बड़कई जिज्जी तो रहा दीन कर, हम बनाए लीन करबे अपन टिफिन, समझिउ, अपने बेटवा का। अरे नाहीं छोटकी, जौन है तेल नाहीं रहा आज, तो यही मारा रोटी बनाएन भाई, कलियो तो पराठा बनाए के दिहे रहेन है। हे जी, सोनू का स्कूले छोड़े लइ जात है, तो वैसे दुइ ठो टिफिन लिहा आयो बिटियन खातिर। काहे, का होइहैं टिफिन बिटियन खातिर आय? वो सब सरकारी स्कूले में जात हैं, तो वहाँ तो खाना पउबे करत हैं, तो कौन जरूरत है टिफिन के फालतू खर्चा बढ़ावे का, हैं? और केतना दाईं तुमका कहेन है, यही बस 5 तक का पढ़ लिया है बिटिया, ओके बदिया पढ़ाई लिखाई नाहीं उनका सबका करावे के, बंद कर दिए का है, तो काहे के नाहीं सुनाई दियत है तुमका जौन है? नहीं, बिटिया कहत रही ना कि जौन है, स्कूले के खाना नीक नहीं लागत है, तो टिफिन दइ दीन करो घर से बनाए के जौन है, तो वही के मारा कहा रहन कि ले आए दुइ ठो टिफिनिया। का मोटका, एक दाईं कहे सुनात नहीं है का? जब बेटौना कहत है कि स्कूले में खाना पावत नहीं नीक लागत, तो कौन मारे हुआँ बहुत उबाटी तोहार बिटिया आए? बेटवा ना हुआँ, समझियो, बिटिया आए। खाइ लिहे, उनका सबका कौन नीक बेकार के कौन उबाटे आए? आने घरे जाए के उनका पंचन के बियाह गौन होइ जाई। कतना दाईं कहेन तुमसे कि घर के टहल सिखावा करो, काम बूत करे सिखावा करो जौन है। आने घरे उनका पंचन का जाए के है, लेकिन तुम्हारे सिर सवार है कि बिटियन का पढ़ाई लिखाई दी, पढ़ाओ लिखाओ। देखी तो का करिहैं, आखिर पढ़ी लिखी बिटिया ना देखी तो हवे चूल्हे चौका करत है, बर्तन मांजत है, जानियो। जा मोटका, जा अब अपन काम करो जाई के, अच्छा? और टिफिन उफिन कुछ ना आए। एक बात और सुनि लियो, जौन है बिटिया जौन 5 तक का है प्राइमरी स्कूल, वहाँ तक का पढ़ लिए, ओके आगे फिर पढ़ाई लिखाई नहीं उनका पंचन का करावे का है, समझो? घर का टहल करावे सिखाओ बिटियन का, जाने, सहूर गुण सिखाओ, घर का टहल सिखाओ, खाना बनावे सिखाओ, जौन उनके आगे चल के कामे आई, पढ़ाई लिखाई कामे ना आई। ले सोनू बेटा, टिफिन ले चलो, बैग ले लिए चले, जाते बड़े पापा छोड़ि आवते स्कूल, जा तो। चलो बैग में रख दी टिफिन तोहार, और कुछ रख दी, चले फल वल, सब्जी रोटी दइ दिहिन है, ना खाए पाए तो अपन जने फल वल खाए लिहे, ठीक है। चली बहिनी, हमहू देखी चल के, ई मोटकी तो हरदम दिमाग खराब करे रहत है, ई सोनू का बराबरी करा चाहत है अपने बिटियन से। देखत है बहिनी, हमरे घर में कौनी मेर सोच राखत जात है। बतावत बिटिया पढ़ लिख के बर्तन चौका करत है। अरे बहिनी, काहे बर्तन चौका करत ही? आज के जमाना में देखत है बिटिया कहूँ बेटवन से कम है? हाँ, नाहीं तो, लेकिन हमरे घरे सोच बहिनी पुराने जमाना का है कि बिटियन का पढ़ाओ लिखाओ ना, और उन्हें अपने पैरे पर ना खड़ी हुआ सिखाओ ना, आत्मनिर्भर ना बनाओ बहिनी, बस पढ़ाओ लिखाओ ना, और जौन है उन्हें सबका हरहन के कोयर हौदी सानी नांदी का करे सिखाई दियो, घर में खाना बर्तन झाड़ू बहारू ई का करे सिखाई दियो। यह बिटियन के काम है बहिनी का। नहीं तो हम इनके सबके बहिनी हो कहा न मानब यक। हम अपने बिटियन के पढ़उबे चाहे जौन होइ जाई। कौन मेर बहिनी बात करी, टिफिन लावे कह दिहन तौन यह मेर बोले हैं। आ जौन है बहिनी हो कौन पता नमवा लिखावे सोनुआ के स्कूलवा में कि ना लिखावे। बहिनी उ अंग्रेजी वाले में पढ़े जात है, तो हमहू सोचे थे हमरो दूनो बिटिया, आ एक ठो बहिनी वही बहुत छोटुआ रहे, तो उका वही कहूँ पठाओ करे रहे, तो सोचत हन कि अपन पढ़ लिया है बिटिया, बहिनी कुछ आगे बढ़ जइहें, कुछ करिहें धरिहें, अपने पैरे पे खड़ी होइ जइहें, नीक का जिंदगी जियत जइहें। लेकिन बहिनी है पढ़ाई लिखाई के बड़ा उ करत जात है। ले सोनू बेटवा, तो दे देखो गेंदा लेके आयन, कहा रहे ना कि बड़े पापा हमें ते बड़ा वाला गेंदा लाई दिहो, तो देखो तुम्हें तो ले आयन है, ठीक है। बहुत सुंदर है बड़े पापा, बहुत नीक हवे। तब हम ऐसे गेंदा चाहत रहेन, हमें हर सब दोस्तन के लगे रहा है, हमारे पास नहीं रहा, खाली बस। चल सोनुआ, खेला जाए गेंदा। चल तो, चल हमहू खेला ले सोनू। ई बड़ी होई गए है, गेंदा खेले जइहे माई, वहाँ लड़कन के बीच में शर्म नहीं लागत है? यह सहूर संस्कार सिखियो, गेंदा खेले जइहे तो बड़ी होई गई है माई। जाओ अपने माई के साथे कुछ टहल बूत करावा करो, घर के टहल करे कह दियो तो जो परान जाता है तोहार पंचन का। जइहे सोनू साथे गेंदा खेले, सोनू साथे गेंदा खेले वाले कहूँ नहीं जाए का, ठीक है? चलो चुपाई मार के जाओ घर में बैठो। पापा, का सोनू खेल सकत, हम सब नहीं खेल सकी थे का? हर दिन करे बड़े जना हमरे बेटा खातिर कुछ लावे का, समझो? हमें बे बेटा के जन जरूरत है तन ले आउबे। जने बड़काई जिज्जी सिखावत ही अपने बिटियन का, कान भरत ही कि जाओ, जने सोनू खातिर तुम्हें पापा लेके आओ तो तुहू पंचे मांगा करो अपने पापा से। जानियो, कतना दाई हम कहेन बड़काई जिज्जी से कि बेटवन के साथे अब ओतन बड़ी बड़ी बिटिये होई गई हैं, खेलिहे कूदिहे नाई नीक लागत है कुल चीजिया। हे बिटिया, चला सब जनी हियाँ से चला, हियाँ का करत जात हौ? हे अम्मा, हमहू का वैसे गेंदा चाही खेले खातिर, हमहू खेलबे गेंदवा अम्मा। चलो बिटिया, नहीं पापा तोरे रिसिहा परिहैं फिर, जानियो, रहा दियो गेंदा उंदा लिहे रहा दियो, तोहार भाई आए, छोट आए, हैं, चलो। मोटका, अपने बिटियन पर ध्यान दिया, ठीक है? बहुत मन इनका सबका बढ़ाई लाग है, जानियो, नहीं तो अब जौन पचे तक पढ़ावे के कहे ना, वह पढ़ाई वढ़ाई दिया बंद करा इनके पंचन का। ज्यादा जो खेले कूदे में ज्यादा इनका सबका मन लागे लागी तो, नहीं तो सहूर संस्कार ना बताई सिखाई, ठीक है, कि केकरे साथे खेले के चाही, केकरे साथे नहीं खेले के चाही। चल बिटिया, चल हियाँ से। जय बड़े पापा, हम खेली जाए के। मोटका कई घर से निकाल दी इनके बिटियनौ का, नहीं तो कुल चीजिया हमरे उ महान होई जाए। ए अम्मा, हम पंचे बेटवा ना तो हमका पंचन के खेले के ना चाही, जौन है। हे बिटिया, का करी, हमार तो मन कहता है तुम पंचे खेला कूदा बढ़िया, कुल चीजी मा आगे रहा, पढ़ाई लिखाई कुल चीजी मा आगे रहा, लेकिन तुम्हरे पापा का नहीं कुल चीज नीक लागत है बिटिया, तो बताओ का करी हम? ए अम्मा, हम सब पापा के बिटिया हन ना, सोनू तो ना उनका बेटवा ना, तो जौन चाची के बेटवा है, तो पापा कहत तो सोनू का मानत, हमका पंचन का काहे नहीं मानत है अम्मा? हम पंचे जौन बिटिया नहीं, यही के मारा नहीं मानत है। नाही बिटिया, ऐसन कौनो बात नहीं है, पापा तुमहू सबका मानत है, ऐसन काहे सोचत है बिटिया? हाँ, नाही तो अब सोनू बेटवा एकरे नाते तुमका पंचन का ज्यादा देखात है। अब बिटिया तू पंचे बिटिया, लेकिन तुमहू पंचन का मानत है पापा, ऐसन कौनो बात नहीं हवे। अम्मा, जब मानत है तब काहे का कौनो चीज हमका पंचन का नहीं लाए के दियत है? जौन है, सोनू का हर चीज लाए दे, जौन सोनू कह दे तौन पर मिल जात उनका, हमका सबका कुछ नहीं मिलत है। हे बिटिया, ऐसन कौनो बात नहीं है, जौन तुमका पंचन जरूरी रहत है, जौन तुमका पंचन का चाहे तौन तुमका लाए के दियत है पापा तुम्हरे, आ जौन सोनू के ताईं जरूरी रहत है तौन सोनू का लाए के दियत है। आ बिटिया, तो ऐसन कौनो बात नहीं है, आ ना ऐसन कुल सोचा, ठीक है? अम्मा जानी तो तुम झूठ बोलत हो हमसे सबसे। जाने सोनू वाले स्कूल में नाम लिखा दे अम्मा, हम पढ़ के जौन है, जौन ऊका बना चाहित है, डॉक्टर बना चाहित है अम्मा, नाम लिखा दे ना सोनू वाले स्कूल में अम्मा। हे अम्मा, हमहू पढ़ के पुलिस बना चाहित है, हमारा नाम लिखा दे सोनू वाले स्कूल में अम्मा, हम पढ़ के बड़ी होके पुलिस बना चाहित है अम्मा, हम तुम्हारे पापा के सबका नाम रोशन करा चाहित है पुलिस बन के, जौन है लिखा दे ना अम्मा। अच्छा ठीक है बिटिया, हम लिखा देबे। जा तुम पंचे बही जाओ, पढ़ो लिखो जाए के, जौन काम धाम पाए हुआ जा पूरा करो जाए के, तो जा हमार बिटिया जा तो। ठीक है अम्मा, जाइत है। का करी बहिनी, कुछ समझेन में नहीं आवत है। अब हमार बिटी है जौन है पढ़े के, ओकरा तो है एक पचे में है बड़की वाली, छोटकी वाली चौथे में है। अब बहिनी करे आगे हम का करी, कुछ समझेन में नहीं आवत। इनके सबका सपना इतना बड़ा बड़ा है, आ इनके बाप पढ़ावे नहीं चाहत है कि पढ़ाई लिखाई दी बिटिया अपन अपने हाथे गोड़े होई जाए। हम अकेले का करी बहिनी, हमरे तो कुछ समझेन में नहीं आवत है। का होइगा बड़काई जीजी, का होइगा? अरे आओ बहिनी, सुकरू बहू आओ, बैठा जौन है। कुछ नाहीं होइगा बहिनी, का बताई का होइगा। जानत है ये हमरे घर का हाल कुल, कुछ छुपत है नहीं तुमसे पंचन से, का बताई देई अब। का बात है बड़काई जीजी, आज बड़ा तुम परेशान काहे रोआवत है, का होइगा बड़काई जीजी, सब ठीक तो है? हे बहिनी, का बताई तुमसे, हमरे घर के जनबे करत लीला कुल जौन हवे। अब बिटिया बड़की वाली अबकी पचे में है, तब ऊ का आगे पढ़े के मन कहत है, लेकिन बहिनी, हमरे जने जने पढ़ावे नहीं चाहत है। आ छोटकी चौथे में है, बड़की डॉक्टर बना चाहत है, आ छोटकी जौन हवे पुलिस में बना चाहत है। लेकिन बहिनी, अब आगे के पढ़ाई बहुत ज्यादा पैसा लागे बहिनी, सरकारी स्कूल में पढ़ा हइये नहीं कि पढ़ाई देई। वह कुल सोचित हमरे समझन में नहीं आवत। बिटिया रोज हमसे कहती हैं बहिनी कि अम्मा हमका आगे पढ़े के हवे, ऊ कहत हमका डॉक्टर बने के, ऊ कहत हमका पुलिस में बने के है, जौन है। अब लेकिन बहिनी हो का करी, हमरे कुछ समझन में नहीं आवत है। तुमहू बड़काई जिज्जी बिना मतलब का परेशान होतू हौ। हाँ, नहीं तो हम कही तो है ना कि जौन हवे तुम अपना ना पढ़ौतू, जौन हवे पढ़ाओ हमरे। देखो, हम अपने दोनों बिटियन का बेटन का यक्का स्कूल में पठाई थे, जौन सोनुआ जात पढ़ाई, वही में पठाई थे बड़काई जिज्जी। हमरे तो भाई यही में नहीं करत है कि बिटियन का जौन है सरकारी में पढ़ाई जाए, बेटवा का प्राइवेट में पढ़ाई जाए अंग्रेजी वाले में। हमरे तो भाई तीनों मिला वही में जात है, अंग्रेजी वाले में जात है जौन है। अरे बहिनी, तुम्हरे दूसर बात है, अब हमरे जौन देखबे करत है कौन मेर हैं सब जने। हाँ, नाहीं तो जौन है सोनू के पीछे एकदम जू दिहे रहत है तुम्हरे बड़े जने, देखबे करत है बहिनी। बिटियन के बजारे जाए के कहि दिया है तो नाहीं लइके जइहैं, कौनो चीज लावे के कहि दिया है तो लाइके नाहीं दीहैं। बस वह तना लाइके दइ दिया थे बहिनी, जौन जरूरत भर रहत है बस, और नहीं है कि कौनो चीज लाइके बिटियन के खाए पिए वाला दइ दिए। का करी बहिनी, जब यह मेर हमरे घर में तो पढ़ावे लिखावे कहाँ से सब जे सोची हैं। अब बहिनी से कहत है बिटियन का अपन बर्तन झाड़ू, कपड़ा, यह कुल सिखाओ, घर के टहल सिखाओ, खाना बनावे सिखाओ। अब बहिनी, हमरे समझन में नहीं आवत है, ये सब कौने जमाना में जियत हमें। हाँ, नाहीं तब हम नहीं पढ़े लिखे तो हम जिंदगी भर नरक भोगी, परेशानी भोगी। आए बेटे बिटियन का अपने कैसे हम बहिनी कह दी कि हाँ, जौन हमें पढ़े लिखे ना, हमरे निहाय जिंदगी जाए, वो सब जिए जाए के। कुछ समझन में नहीं आवत है। सुकरू बहू, बताओ कुछ, का करी हम? हे बड़कई जिज्जी, तो तुम नहीं कौनो काम कइ लेतू? तू काम करे अपन बढ़िया, जौन है कौनो नौकरी चाकरी कइ लियो, और जौन है अपन पढ़ाओ लिखाओ अपने बिटियन का अंग्रेजी वाले स्कूल में, जौन है बड़े जने कुछ कहा कहत कह दें, तुम्हरे कमाई से थोड़ा पढ़ाई थे अपने बिटियन का, हम अपने कमाई से पढ़ाए रहेन ना बिटियन का अपने। बहिनी, शहर कहर ना आए, जौन बताओ तू, तुम नौकरी कइ लियो, कौन नौकरी कइ लियाबे? कौन शहर कहर आए जौन नौकरी कइ लियाबे? लियो बड़कई जिज्जी, घर ही तुम्हरे है काम, सिलाई करे तुमका उतहन मेर मेर के ब्लाउज तुम सिलत ही रहिउ पहिले, अब नहीं सिलब बंद कइ दिहु जौन है। नहीं तो सिलो, तमाम मेहररुआ हैं गामन के जौन तुम अगोरती हमें कि तुम जौन है ब्लाउज सिलक शुरू कइ दियो अपन, मशीनिया तो तुम्हार हइये है। अरे हाँ रे सुकरू बहू, तू तो सही बतिया कहे। सिलाई अबहिने से करे लागी तो आगे के पढ़ाई के बिटियन के पैसा हम जोड़ि लियाब आपन। हाँ, नाहीं तो सही बात है बहिनी। लेकिन हे बहिनी, एक बात और है, हम मान लियो करहिन लागब, सिलाई करे लागब, लेकिन जब पढ़ावे न दिया है तो का करबे? ए बड़कई जिज्जी, जब तुम सिलाई करे लगी हो, तो ओकरे वजह से फिर जौन है तुमका खड़ी हुए परी अपने बिटियन के वरिया जौन है, जाने पढ़ावे खातिर, जबरदस्ती, चाहे झगड़ा करो, चाहे लड़ाई करो, चाहे जौन करो, आ ना माना जा तो अलगे होइ जाओ, लेकिन अपने बिटियन का पढ़ाओ लिखाओ, उन्हें पैरन पर खड़ी हुए सिखाओ, समझो, आत्मनिर्भर बनाओ। जौन तुम्हार बिटिया कहत ही पुलिस बनब, डॉक्टर बनब, तो बनाओ बड़कई जिज्जी, वो सब पढ़िया लिखी है मेहनत से। चलो ठीक है सुकरू बहू, जौन है हम सिलाई करब शुरू कइ दी, अबहिं ना कहबे कुछु। अब बिटियन से कह देब चुपाई मारे रहिए, उनका सबके आगे के पढ़ाई के पैसा हम जोड़ लेब धीरे धीरे। हाँ नाहीं तो सही बात है, ना पढ़ावे दिहे तो हम अपने बल पर पढ़उबे अपने बिटियन का, लेकिन अपने बिटियन का पढ़ाई लिखाई के डॉक्टर और पुलिस तो बनउबे करब।